बिस्तरवा भीज जात है। हाँ। भर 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 पतरवा चुए। हाँ। तब? वो कहीं देखो अनहरा का। देखो सारे अनहरा कनवा से। पेशाब तो नहीं किए रहो? नहीं, चुअत रहा भर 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 भर। अच्छा, चुअत रहा। करेर का पनिया बरसत। तो कैसे वो खुरपिया गोभत रहा? तू चलवा बताई दिए रहे हैं, परसराम निरावत है। हाँ। और रंग सुंदरवा बिरगेसवा पहुँच गए। हाँ। हाँ। ओकरे बाद तो तो राम सुंदर का कहिन? मारे रहे कांटा, कांटा है। हाँ। हाँ, गोभ है। गोभ है। तो कुछ कहो नहीं राम सुंदर का? नहीं। हाँ। अच्छा, डराई गयो। सेनापति, हाँ। कैसे रामफेर बाबा किन्न कहा? किन्न कहा, किन्न कहा, नौवा हजाम कहा। हाँ। हाँ। हे सेनापति, हाँ। तू जौन ये हुमकन काका धार लेके जा, कैसे है? नहीं कहिए। अरे कहि दियो, मान आई क्यों कुछ कहे आई? क्यों नहीं बा? चाना वाली बताई दे हैं। हाँ, ना, क्यों नहीं बा? बताई दे हैं। क्यों नहीं डराओ ना मर्दी है, क्यों नहीं है? क्यों नहीं बा? कैसे कहीं? धार लेके जाए, डकाव करी। हाँ। हाँ। अब के वो हारमोनिया बजाए? नंबर सार। और के हाँ। वो मजीरा बजाई? कंघी। और के जौन है पचरवा गाई? ललटू हम हो। और वह का कहीं है, करी है? हाँ। धरिया के लेके जा? जनक के काका। अच्छा। अच्छा सेनापति, हाँ। यहाँ आओ। हाँ। जैसे वो न कह रही ना, का वो, कहीं देखो सामग्री खाइस। बक हमार सामग्री खाए। कैसे कह रही? दो सार हमार सामग्री। हाँ। बस। बस। अरे और कुछ बताओ जब भागत हो। और का? नचिया अच्छा सेनापति वहाँ का कौन मेर खेले रही? ये कहा? यहाँ कनिकापुर। राखी की कसम। और? बहिना के वचन। हाँ। जब खिरवा बेच गया, मार खलिया होता है। हाँ। अरे, ए, जो, वो, परसराम सुनो, जोकर तोहार पैसा ले ले रहे नो? हाँ। कहाँ? ये तो चौरहवा। तो फिर दिया रहे कि नहीं? दिया रहे। कितना रहा? 150। 150? इनके घरे कहाँ बा? हमार? हाँ। जा तो दुकनिया चिंतियो नहीं मर्दे। जानी। हाँ? जानी। सौरहा। दुकनिया हमरे गाँव की नहीं कबली बताओ। कौने दुकनिया? सौरहा चौराहवा पे। गए है। तब? हाँ। मर्दे चीन्हत तो नहीं कहा तो इनके घरा कहाँ पे? हाँ, अब जा तो हमरे दुकनिया पैसा लिया था कि नहीं? ये का बताओ। तब कैसे कहा था? हाँ। बताई न, गन्हौरा कपड़ा पहिरे कनिकापुर गए रे खाए। कमौआ जान पाई थे भैया। केकरे यहाँ गए रहे खाए? बनवारी के। हाँ। बहुत भजवा रहा। कमौआ के बताई दी है गन्हौरा कपड़ा पहिरे गए। के बताए रहा? राम ललित का कहीं? का कहीं? वह गन्हौरा कपड़ा पहिरे गए रहे। हाँ। हाँ। कहीं वो गन्हौरा कपड़ा पहिरे रहा साहब। पहिरे गए रहे। तो बगले के बरम बैठ के तो बाबा खाओ ना। छाने मिला रहे। हाँ। हाँ। जे देखे होई, काव कहे होई? बेइज्जती भई होई, काव कहे होई ता? हाँ। बड़ी बेइज्जती होत है, गन्हौर कपड़ा पहिर के जात। बदनामी है। बदनामी बहुत हुआ था। हाँ। हाँ। इज्जत जात। इज्जत तो जाबे करी। जाओ, अच्छा घरे जाओ। परसराम कहानी अलगे रहत है। पर का कहानी कुछ औरे रहा। लेकिन बगलियाई गई वो थोड़े। वो देखना चलत सरसराहट भागे चालू कर दी। तो और सुनाओ हो? ठीक बा। ठीक है। दादा हमरे कहत रहे, भैया धनवा ये लियो कटाए। अरे बिना फूटे? वह तो हमहू ये सोचत है, तो फूटे कैसे हो? अरे फूटत है कैसे? अपने फूटत है भाई, और कैसे फूटत है? कौनो मने, हाँ। वो चना, वो थोड़ी होए, बजरी की ओका, वो बालू डरबो तो फूटी। कहत रहे ना कि सरसोईया पछर जात बा। सरसोईया पछर जात बा? हाँ। अब तो धनवा बिना फूटे, बिना भये, बिना पाके काट देहो तो यार धनवा कौन फायदा रही? हम ही कहत रहन ना कि जैसे मान लो धनवा कटाई दी, हाँ। ओकरे बाद में वही में के माटी धैली तसलवा में, हाँ। और मुड़ो धैली, हाँ। और सरसोईया बोवाई दी, नहीं ठीक रही? ई कौन मेर मर्दे? मुड़े पे कितना सरसों होत है? अरे एक दाना बोवाई दी। अरे एक दाना में बहुत हो जाई तो 1 किलो हो जाई, ढंग के पेड़ होई तो। अरे नहीं यार, तसलवा बड़ा रहे, मुड़ो धरे रही। अरे तो कई दिन धरे रहो भैया? जैसे मने पानी, आन्ही तूफान आवे, तो ओसे तो बचा रही। अरे हाँ, ओसे तो बचा रही। अब लेकिन पानी लागी नहीं। कब तक धरे रहबो, ई पूछित बा हम। जब तक वो पेड़वा तैयार नहीं हो जाए। हाँ, जब तक काट दाए का घर मा ना आई जाए, तब तक धरे रही, ये सोचत है। नहीं, तोहार विचार तो ठीक बा। हाँ। वैसे 4-6 बीघा बोए सकत हो सरसोईया मुड़वा पे। हाँ। वैसे धरे रही। खाली थोड़ा मेहनत के काम बा। कौन मेहनत रहा वहाँ? अरे, मुड़वा धर के खड़ा रहते और का। वह हम सोचत है। हाँ। और का कर धनवा कटाई? लेकिन कटावे के पड़ी। धनवा तो कटावे के पड़ी। हाँ। का करी यार, को दिमाग ना ही काम करता है। सोच रहे हैं जोन्हरी बोई दी। जोन्हरी। हाँ? अरे तो जोन्हरी के सीजन नाई बना अबहीं। अरे सीजन बढ़िया बिकी। अरे तो पैदा होई तब बिकी, पहले बिकी यार, वो पहले बिके लागत। ग्राहक फिट है। वो कौन ग्राहक हो भैया? चबाए वाले। अच्छा, हाँ। हाँ। बड़ैला वो लीलगा। बा यार, पैदा भवे ना कि पहले उनके सबका का के न्योता दिया लाग्यो। हाँ। नहीं यार, हमरे कहे मतलब अभी है, देखो धान ही। ए, देखो धनवा पाक गया। पाकत बा। पाकत बा। हाँ। अब ये का कस काटे? कस काटी हैं? तो काट रहे हैं ना। लइका लाठी पीट दिया। धनवा? हाँ। अरे मर्दे, ई धनवा पीटे लायक बा कि काटे लायक बा? वही मगरा पछरा कुल होई जात। अच्छा, लठिया लेके पीट देते। हाँ। नहीं, ठीक रही। होए के करी? ई शिव कुमार के हुआ। तो उनके घरे के तो सनेसा पहुँचाओ ना, उनसे सिफारिश करे कि का पीट दें लठिया से। हाँ यार। तबे तो ठीक आई। तबे ठीक आई। और जौन पिछड़ा बा धनवा, तो महीन धान हुआ यार। महीन धान हुआ, कुल बरोबर हो जात। हाँ। हमारा कहते अगर ढंग से पीट दें, कुटहू में नहीं पड़ी। कुटहू नहीं पड़ी, अब वह मुँह ओसाए ले हैं, बस चाउर और कुल निकल जाई। ओसाए ले हैं। हाँ। जो भूसी, भूसी, दुनिया पाती धरा है। हाँ। और जौन है, चाउर अलग खाए और बेचे। एरिया आओ तो दवाइयो ना देख पड़ी। दवाइया ना देख पड़ी। हाँ। वो बड़ा बचत बा। बचता है, बचता है। और जौन कुछ होई है, वहाँ जानवर उनहु मर जी हैं। उनहु मर जी हैं, कीड़ा मकोड़ा। हाँ। लाठी मारे जाना तो, जहाँ एड़ बेड़ परत का लाठी, वैसे दोहर उठते। कवन धान बोए हैं? अब बाबू एकर नउआ तो नाहीं धरा बाबा। ई पैदा भा ना बिना नाव का। अच्छा, ई बात बा। हाँ। बिना नाव के पैदा होई। ऐसे पैदा है भाई। लेकिन गल्ला पाती चोरवे नाहीं ले जाता है। अरे तो रहीस नाहीं चोर हैं, अब का करें गल्ला पाती? हम ई ओकर ले जाए, लाद के ले जाए के बेचे। सारे ले जाके लेबलिया बेच देते। मार दे। लेबलिया बेचे, कितना ने गल्ला पाती ले जी हैं, लेबलिया बेचे करते। हाँ। नधाए लेते टाली दू ठू। तब तो दहिया मूज होई जाई जब टाली वाली में बाही जाई हैं। मार जाते। हाँ। अरे तब पकड़ जाते, थाना पुलिस का कहे बा? मारो ना। अच्छा। न पकड़े रहो और 150 नंबर डायल करो। तो हम तुरंत आए। अच्छा। 10 मिनट में। ये कहूँ मोटर चलत बा हो? हाँ, ये पानी सींचत है। पानी सींचत है? हाँ। ये हुआ का खेतवा? ना हो। शिव जी के इहो हो ना? हाँ, इहो। साभा हो? ई साभा हुआ। शिव जी के हुआ। कौन शिव जी? अरे शिव कुमार। हाँ, अब यहीं से उनका हुआ, श्रीमती रामलाल यादव। श्रीमती रामलाल यादव ही कहो। अरे श्री लगाए दे तो तिनका अपने बड़ा हो जाता। रामलाल कहो कैसे यार? ये पढ़ाई ना है। मतलब? लसई लिखे रहे। अच्छा, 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 अच्छा। ये बेची ना सड़क किनारे में? ये बेचे हैं। वहाँ हमरे बगलिया बेचे हैं। कितना बा हो ये? फिर वहाँ बेचे हैं। जौन हुआ 16-18 बिस्सा बीघा। अरे वह सड़क गन्नवा तक बा कि यहीं तक बा? गन्नवा तक। अरे तो यार 1.5 बीघा से कम नहीं बा खेत। हाँ। तो जौन हुआ। 1.5 बीघा खेत से कम नहीं बा। अब पानी के भरत बा कि चलावत भए हो? ये वो देख लियो। उसी टाइप पे चलाए हैं पनिया। पनिया चलाए ना है, वो चलत बा वो। चलत है। हाँ। और जेकरे में जात बा ते हइयो नहीं है। ई आवत है जिन्हें चेक करके चला जात। अच्छा। ये सरकारी धन चेक होत है, वैसे आवत है, बस लिख पढ़ के लेके चला जात है कि इतना दूर भय बा, इतना बाकी बा। हाँ। छोड़ो यार इनके सबका कहानी यार। हाँ, हमरे कहे का मतलब ये है, जैसे मान लो यसो रामलीला कैसे हुई? अरे चोर रामलीला होए दिया, हाँ? हाँ। वहाँ रामलीला होई, हर घर साफ। हाँ। हाँ। तो घरा कैसे साफ करी हैं वो? अरे कैसे साफ कर? हाँ। हाथे साफ करी हैं। अच्छा। हाँ। वो काछ दिया है। एकदम से। हाँ। तो सोना और रुपया से मतलब बा। हाँ। बर्तन और साड़ी और ई कुल से कोनो मतलबे नहीं बा। अच्छा, ये सब हमें ई समझ में नहीं आवत बा। रावण तो कैसे मारी जाई? अरे लेट मारी यार, असो। लेट? हाँ। ई काहे? जल्दी असो नाई मरी। हाँ। हाँ, काहे कुछ राक्षस आई हैं चोरी करे। हाँ। हाँ। पहले इनके व्यवस्था करे के पड़ी, तब रावण के व्यवस्था होई। नहीं, मेरे कहा मतलब ई है कि जैसे मने मान लियो, ओका फूकी हैं कि गोली मारी हैं। अब देखो भैया, वो तो समय बताई। दूरे रही तो गोली मार जाई, नजदीके रही तो फूंक जाई। लुकारा बाहर के। हाँ। अब रावणो टेंशन में आई। अच्छा। हाँ। कि कैसे मरी? कैसे मरी? अच्छा, ये राम वाम केकर खानदान में है? पता नहीं, वो हम देखे ना आए रहन। हाँ। जय मर्द स्वामी। जानकारी ये नहीं है? जानकारियो नहीं बहुत ज्यादा बा। हाँ। अब तो ये पुराना आदमी होई तो ही बताए पाई। अच्छा, उनके कै बीघा खेत रहा होई? इहो तो नहीं पता हमरे। हाँ। अब भाई, फिर? जे अयोध्या में रहा होई तो जाने। तो खात कहाँ से रहे? अब इहो तो हमें नहीं पता है। हाँ, मने आखिर बताओ, हाथी घोड़ा कहाँ खात रहेन? अब खेती बाड़ी पिए के भैया हमें जानकारी है नहीं, ना हमरे बैठिन, ना कहियो घरे पर गएन उनके देखे कि काउ खात हैं, काउ नहीं। अच्छा, ना कहियो धंधा पानी उनका काउ रहा? अब एका इहो कुल ना जान बाबू, हमरे साथे उनके कोनो बिजनेस ना है। पढ़े जात रहे तो मने संगरी ना गए रहो? ए बाबू, पढ़े कैसे जाब हो? हाँ। हाँ। काहे, पढ़े ना गए रहे? अरे, वो कहिया जन्मा रहे, हम कहिया जन्मा है? अरे यार, तू हो, मने बिना पढ़े दुनिया को पढ़ाई दी। अरे, तो देखो, उनके पढ़ाई, हमरे पढ़ाई में अंतर बा। हाँ। हाँ। नहीं यार, पढ़े तो होबे करिहे। अरे, पढ़े तो हइये हैं, बिना पढ़े कहाँ ज्ञान होत है? एक झउआ पढ़े हो। हाँ। ई तोखई बाबा हुआँ अकेले खड़ा हैं? हाँ, ये तोखई सिंह। तोखई भारती। अच्छा, तोखई भारती हैं। हाँ। शायद बस उहे खाली एक ठो आदमी का हो जाए, भरे के बचा बा। बस। बाकी बाज के गिर पर मुँह फूट जाए। मुँह फूट जाए। अब हर तो हिम्मत ना ही जाए हर एक। नाही यार, हमार मनो नहीं कहत बाहर जाए। कौनी उमर तक आए रहो अपना? ऐसे टहरत ऐसे चला आ रहे हैं। सुबेरवा? ओ, वही ओर रहे हम। कहाँ? वो सागौनवा के। कौन सागौन? वो है जहाँ पीछे छोड़ा गया है। अच्छा, वहाँ है। वहाँ तनिका आवागमन ढेर रहत है। हाँ, वहीं बैठक परा वहीं। वहीं बैठक है। यहाँ खाली बस खेती करे वाले आवत लागत। विजय पाल। बड़ा हैवी धान बा हो। हाँ। डंठवा देखो। जैसे मूजा के। लेकिन अक्को समझ में ना आई आवत बा। का? कि जैसे मने मान लियो, अब खाद सोचत है। जैसे भैंसिया का खदिया कहाँ निकाल के धरी यार? अब हम धई दी निचवा। अब बारिश होत है यार, तो बहि जाए। तो एक काम करो ना, हाँ। ओका करती ले आओ डिफ्रीजर। हाँ। हाँ, निकाल निकाल वही में धरो। फ्रीजरवा में। हाँ, ठंडो रही, जल्दी खराबो नहीं होई। हाँ। खदिया। हाँ। और चाहे 1 महीने, चाहे 6 महीने, चाहे जब ले जा खेत में डारो। हाँ। वो खाद खराब नहीं होई। बस, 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 उहे हम केहू से राय हम लेबे रहे। लेकिन अच्छा मिल्यो। चार गोई बरध रखबे है। वो काउ जोतबो हो? हाँ? काउ जोतबो? अरे यार, जोतई नहीं रही। नहीं, काउ जोतबो हो तो पूछित बा। बांटे पे 5 बिस्सा पाए है। अच्छा। तो चार गोई बरध ठीक नहीं है। अरे, तब वो कम पड़ी है, कौनी ओर चली है मर्दे। हाँ। बिचौं में तो खलिए रही है। ओ, तो हम यह सोचत रहन। आ, इतना जानवर राखो हाँ। कि एक्के दाईं नाधो, हाँ। बस एक दाईं पार। पार। हाँ। तो बाहर घूमे हले की जरूरत ना रहे। हाँ। हाँ। तो 5 बिस्सा में कै बोरा खाद लाग जाई और कै बोरा वो? देखो, 10-15 हजार के खाद लागी। हाँ। और कम से कम 8-10 हजार के तो बियो लागी जाई। हाँ। और कम से कम चार छह आदमी लागी ओका बोवे का। बोवे के। तो बोवे खातिर मान लो जैसे पछिया बात बा, हाँ। तो पच्छू कोने लेके चला जा। हाँ, वही ओर से छींट दे वही। वही ओर से ऐसे उलझार दिया, तो पूरे खेतों में ना झकोरा मार के पहुँच जाई। होई, होई। जुगड़वा तो ठीक बा। हाँ। मनई बचत करत हो। मनई बचत करत हो, रुपयो बच जाई, आदमी नहीं करे के पड़ी। हाँ। और फिर रही के बात ई बरधवन का मुठिया ना पकड़ के रहे। हाँ। हाँ। तब का करो बरधवन का? ऐसे कम जोत दी। ओकरे बाद ललकार दी। दूसरे खेते में हल जाए? नहीं। वही खेतवा भरे में दौड़ते। हाँ। अरे, अपन खेत ना, न पता रही। अरे हाँ, यो बात सही। ये राशन पानी खियावत बा। खुरहिया खाली, वही खुरहिया से गोड़ी है। अरे, तो जोठवा पहिराए नहीं रहा। अरे, जोठवा से जोती हैं। तब कैसे जोत जात? कैसे जोत जात? हाँ। कुरहा हथवा धई के दबाए रहबो तब तो जोताई। हाँ। फरटियरा। तब खेत घूमी आयो। हाँ, खेत घूमी आयो बहुत। हम यह लकड़िया सोरिया सोचत हई। हई? हाँ। एका का करबो? एका कैसे लेके जाई? ई? हाँ। एका कान्हे धरो उठाई के। हाँ। आ वो अकेल। अकेल है। हाँ। क्यों सहारा ना ली? ना है, सहारा लेबो तो जाबन करी यहाँ से। हाँ। अकेल उठाओ और कान्हे धरो और ले जाओ पटको, ठंडी भर तापो आराम से। वह हम वो सोचत है। हाँ। और मटिया हम सोचत है, और जौने चला जाए घर। और मटियो चला जाई, लकड़ियो चला जाई। हाँ। माटी माटी चला जाए। यही चक्कर में है ही हम। अच्छा। हाँ। एक चीज नहीं जानू। सोचत रहे ना आलू बोवे को। क्या महा? खेतवा में। अच्छा। तो कैसे बोई अलुइया? अलुइया जैसे बोई जात हो, वैसे बो। का मर्दे, तू नहीं जान पर। सोचत रहे नी, गठिया भर पानी भराई दी। हाँ। और डबका बोवाई दी। वो ठीक बा। और चार मनई चढ़ के हंगवा देते। और हंगवा दी। तो ये तो खेती सबसे नंबर एक बा। हाँ? बहुत बढ़िया किसानी है। बस ये सोचत रहन। करे के चाही खाली। हाँ। और अलुइया कहा थी नी? एक एक अलुइया परा था 2-2 किलो का। अरे तो जैसन बियावा रही भाई, वही हिसाब से परी। हाइब्रिड हो जात। हाँ। जहरिया ट्रैक्टर वाला लगा है बनाने का। नहीं, अपना। अच्छा, इंजनवा लगा है। बड़ा लंबा सप्लाई दिए हैं भैया मोटर का। केकर हुआ गचई का? ई? गचई नहीं हो। मोटरवा। मोटरवा ई हुई, चाहे भागीरथी के, चाहे कल्लू सिंघानिया। अच्छा। अरे हाँ, उनहू ला है ना। तो अलुइया के बारे में नाहीं बतायो। अब अलुइया के बारे में का बताई, जैसे बोअत वैसे ठीक बा। हाँ। अच्छा, ई मुरैया हम कैसे बोई हो? मुरैया? हाँ। अब ओका वो हम खेती किहे नहीं, का बताई? हाँ। जैसे मने मान लियो, मुरैया के पतिया बोई जात है। मुरई डार लागत है, डार। मुरई डार लागत है? हाँ। तो कैसे लागी? तूर, तूर। हाँ। हाँ, डरिया कलम कइके बस लगा दो। हाँ। सबका मुरई जमीनी में होत है, तोहार ऊपर मुरई होए लागी। अच्छा, ऊपरा मुँहे फराए। हाँ, ऊपरा मुँहे फरे लागी, अगर डरिया लगइबो जब। अच्छा। हाँ। अच्छा, मटियो नहीं लागी। मटियो नहीं लागी। ना धोवे के पड़ी। धोवो नहीं पड़ी। हाँ। और तूरो बेचो। तूरो बेचो, चाहे जस। तो यह कइ डारी हम। हाँ, मुरई खेती करो, मुरई खेती में ढेर फायदा बा। हाँ। जैसे ये लहसुनवा जौन बोवत ही। अभी जान लो कि गैस वैस बनावत रही, हाँ। तो उहो नाहीं बनाई। मुरैया के? हाँ, मुरैया नहीं तो हरे यार। अच्छा, हमरे? हाँ, गैस नाहीं बनाई। हाँ। बोए से? अब बोए से जब बोएबो तो लालिच लागी, खाई लेबो। अरे यार, तो तब वो गैसवा कैसे मिली? गैसवा मिली नहीं, गैसवा अपने आप बनत है। हाँ। हाँ, सिलेंडर थोड़ी हुए। हाँ। हाँ, नहीं, वो लेके आई, का कहती ना वो? HP Indian gas नहीं हुए। हाँ। कि मिली, वो अपने आप बन ही जात है। अरे, खाना के साथ में हवाई हो तो आदमी खात है। हाँ। तो जाए बनत है गैस हवे। अच्छा, यह कुल सिलेंडरों में आवत है? हाँ, यह कुल सिलेंडरों में भर के आवत भैया, जौन गैस हवा रहत। हाँ। यह तो हम जान नहीं पाई। नहीं, घरा ढंग का बनवा दे हैं। हाँ। अरे, लेकिन अभी बहुत काम बाकी है। हाँ। ये खेतवा नहीं हुआ ना? चलो, ठीक। अभी रोड जौन है बन गया बा। ई रड़ुआ सम्मेलन होत है यहाँ शाम के। अच्छा। हाँ। ये पूरे रोडे पे? रोडे पे। नहीं, पार्टियाँ लंबी हुई ना, बड़ी हुई? वह चाहे बड़ी रहे, चाहे लंबी रहे। हाँ। तो यहाँ से वहाँ तक होता है। हाँ। नहीं, केकर बियाह है बा कि नहीं, केकर कहाँ पटरी बैठा है, केकर कहाँ जमत बा, हाँ। कहाँ के आवे जाए वाला है, रखावे वाला है, ये सब व्यवस्था ऐसे चलत है। ये चलत है। नहीं तो ठीक बा, एकांत बा ना, यहाँ को गाँव गिराक सुनहु वाला तो नहीं बा। नहीं बा। त्योहार से आए का हो? त्योहार से आए का हो? तो कहीं, अरे, बहुत बढ़िया। तो बढ़िया, बढ़िया में ठीक हो जाए। हाँ। ई चौवन झटिया कुआ। अच्छा। हाँ। लेकिन धान तो बहुत बढ़िया बा भाई। हाँ। ऐसे इतना देखो ही, बहुत मजेदार धान भाई। बढ़िया बासमती हुआ। अरे तो वही मसवा खानी पियराई जात का हो देखो। हाँ। लेकिन ई धान बढ़िया। हाँ। कौन धान होया? कौनो धान होए। और बलियो लंबी बा। बाल लंबी है। अरे तो जैसन मेहनतिया, जैसन भरतिया लगा। अरे तो नौवो वैसे बा ना। हाँ। चौवन झटिया। नाम का फर्क है। नमो का फर्क। तो देखात नाहीं हो। क्यों ना बिलगात? सरासर सन्नाटा है। हाँ। अरे राम हो, थक गवा गया चलते चलते। हाँ, कै मिनट? 24। तो यह रोडे पे ही रड़ुआ सम्मेलन हुआ था। हाँ, यह रोडे पे। और यह रोडे पे घास कटत है। हाँ, ये पास घास काटत। और यह रोडे पे ये आवागमन हुआ। ये आवागमन रोड हुआ। हाँ। अच्छा। आओ गायब हो जाओ। अच्छा, आओ गायब हो जाओ। हाँ। चाहे गन्ना में हल जाओ, चाहे झाड़ी में हल जाओ। खाली व्यवस्था आपन कइ के आओ बस। व्यवस्था आपन आपन। ये सब ऐसे ऐसे रोडे बना है। मने जैसे नगर पालिका में हर रोड पे नाव लिखा रहत है, वो नाव लिखावे कर। हाँ, बस। ये रोड यही कामे आवत है। हाँ। अब वो बोर्ड लाग जाई, तो केउ मार नाहीं खाई। मतलब? जैसे मतलब केउ लम्बे से आवे, तो पढ़ के वो खुद चला आई। अच्छा, अच्छा, पूछे के नाहीं पड़ी। पूछे के नाहीं पड़ी। ओका मालूम हो जाई कि हम यहीं जात ही और यहीं जाए के बा। हम यहीं जाए के रहा, बस मिल गया रोडवे। वही अपन मिली। और यह रोड का का हुआ था? यह रोड? यह तो हुआ रड़ुआ सम्मेलन वाला। अच्छा, रोडवा। हाँ, ये अच्छा, वही पेड़वा के निचवा हुआ था? वही पेड़वा के निचवा वहीं हुआ था। हाँ, गर्मी में छाँव रहा था। हाँ। आराम से वहीं। और गाँव से दूर है? गाँव से दूर है। तो सुनहु वाला नहीं है। और कुछ दिन यहाँ जहाँ खड़ा हो। अच्छा, अच्छा, यहाँ? यहूँ हुआ था। ये तिराहवा पे? तिराहवा पे। हाँ। तो यहाँ जैसे महुआ महारानी। अच्छा। ये कुल यहाँ चलत है। देसी बियर वाला व्यवस्था यहाँ रहा? यहाँ रहा था। अच्छा। लेकिन पानी अपना अपना। अच्छा। हाँ। पानी अपना लेके आओ। पानी अपना लाओ। साधन, चिखना, हाँ। सब कुछ। मने बड़ा व्यवस्था है रहा। यहाँ बढ़िया व्यवस्था रहत है। अगर 1 रुपया लेके ना आओ तो वो व्यवस्था हो जाए। तो वो व्यवस्था हो जाए। व्यवहार खाली बनाए रहो। व्यवहार खाली हो चाहिए। आओ, अरे थोड़े ले लियो। कहियो ना, ना, मतलब अंगुरी बोरे हो, तो जी भर के मोछियो टन्नाइ जाई। सही? हाँ। यानी कुछ करे की जरूरत ना है बा? नहीं। ओहो। ये ऐसा ऐसा रोड है। एकांत पर जात है ना? हाँ। यही नाते लोग एकांत, और गाँव से दूर है। गाँव से दूर पड़त है। यही नाते सब भाग के यहीं आवत। यहीं आवत। कहीं चलो आओ, चली वहीं। चलो यहाँ यार, हल्ला गुहार हुई। हाँ, हाँ। तो वहाँ एकांत रही, चलो मार दीन जाओ वहीं। वहीं मार दीन जाओ। हाँ। यह चक्कर से सब यहाँ भागे। और एक चीज यहाँ और मिलत। जौन ई हवा जौन चलत है, तो केउ कब्जो नहीं कर पावत। हाँ। यहाँ ना बैठो, हमारी वरिया ना आवत बा। हाँ, हाँ। चारी वरिया से। अब घरा कहीं हर, जैसे पंखा के आगे बैठो तो हटो, हटो, हटो यार, हवा ना लगे। कुल छेक के बैठो। हाँ, कुल छेक के बैठ गयो। हाँ। और यहाँ चाहे जैसे बैठो, चाहे जौनी बैठो। चाहे जौनी ओर मुँह करके बैठो। केउ कुछ कहबो न करत, काहे यहाँ बैठ गयो? काहे यहाँ बैठा? ये इतना तिनका बगले हो। हाँ, हाँ। तनका गाड़ी देखा, आवत बा। गाड़ी आवत बा, देखाए पड़े कि केउ आवत जात बा कि नहीं। नहीं कि घर ही का पहुँच जाए। जैसे मैंने मान लो देखा है कि हाँ कुछ करता है। पूजा होता है, पाठ होता है। हाँ, हाँ, तो भाई भक्ति आदमी तो होतो है, हाँ। हाँ। जैसे मान लो चढ़ाइन बजाइन। हाँ, हाँ। और जो ज्यादा होइगे पूजवाई, तो अपने जौन हो सवार हो जात। अच्छा। लोटत पेटत तेका घरा लेके जात। हाँ। हाँ। माने कि उठ के जात है, कि उठाए के जात है, कि जबरदस्ती जात है, ऐसे सब जात हैं। लेकिन घरा जइहैं। अरे, अब घरा बिना गए कहाँ छुट्टी मनाई? घरा वाले कहिहैं कि कहाँ रहेगी? कहाँ रहेगी? ये एक समस्या है। जरा भैया। तो केउ केउ बियड़ो बियड़ लाद के ले जाए पड़त हो? बियड़ बियड़ ऐसे लाद लेता हूँ साइकिलिया में। ऐसे लाद लेते हैं। जैसे घसिया लाद जात है। घसिया जैसे लादत। और मोटरसाइकिल रही तो वैसे बियड़ बियड़ वो लाद उठी। हाँ, ओने ठड़ा ठड़ा ऐसे। हाँ। बांध लिया है। हाँ। वही दो जने चलाए ली। अच्छा। बस। ले गए घरे पटक दीन, भगा दीन। हाँ। अब इनके लोग का रास्ता बंद है तो यहाँ की आवाज जात है। घास काटे वाले देखात ना है भैया। घास काटे वाले वो मोटरसाइकिल से ही हैं बेचारे। अरे पातर नाहीं मुड़ते। हाँ। हाँ, कनकापुर का ही। अच्छा, वहाँ तक का आदमी आवत है? वहीं तक का आवत है। और ये है मोटरसाइकिल। हाँ। वो केउ देखात बा? मेहरारुओ बैठा के लावत। अच्छा। हाँ। तो दोनों काम हो जाए। कहे के मतलब ऐसा नहीं, जौन ई चौरहिया है, वही नाता बैठा लावत। अच्छा, हम यहाँ रही, वहाँ कोनो चोर ना जुगाड़ लगाई दे। हाँ। वही नाता बैठा के लेके आवत। अरे, तो जे अपने आपन जौन रहत है, जौन आपन, आपन रहत है। आपन, आपन। ये क्या हो भैया? सोझे जइहैं? सोझे न जइहैं, टेढ़े जइहैं। हाँ। सोझे जाबे करिहैं। कहाँ के लड़का होवे? पता नहीं। अच्छा, वो अगवा जौन पहले के, वो कहाँ के रहे? वो तो गढ़ा के रहे। महावीर और जयराम, सियाराम, इन्हीं सब हुआ। तो खेतवाई करे जाता। हाँ। अरे, तीन दुई पाँच भाई। बाकी रहिया बंद नाहीं होई गा? कौन? अरे, गढ़ा वाला। क्या है का? कहाँ बंद नाहीं बा? अंडरपास बना बा? हाँ। अच्छा, हम तो जानी बंद बा। नहीं, बन गया। नहीं बंद है, वह जहाँ वाला बंद रहा कुछ दिन ना, अंडरपास बना हुआ। काफी लेकिन वह से आवे लायक कहाँ है? अब भाई बनाए ना हुई है। ना तो सड़कियो तो नहीं आवे लायक बा। सड़किया तो होई कि भाई हरिया जैसे निकरा, शहीद बाबा के थनवा कहीं से अपन तो नहीं। अरे तो शहीद बाबा के थनवा जइहें तो फिर हुआँ गढ़ा जइहें, गढ़ा से घूम के तो फिर यहाँ आई हैं। और ये रहिया सीधा परत इनके लोग का। हाँ। ये समस्या है। और यहाँ से जइहें तो खेते में पहुँच जइहें, वहाँ से अइहें तो उनको बहुत घूम के आवे पड़त है। शिवगढ़ संथुआ होते हुए। अरे वो झाल ही कितना बा। पड़ जाता कच्ची। लपेट लेता कन्हैया। नी बतिया परत। और यह जुनिया खराब से तिया, जौन में लागत गोड़वा में। अब फिसलत है गड़िया। गड़िया फिसलत है। परसराम से कहानी और कुछ पूछे के रहा, गड़बड़ा के भाग लीन। बढ़िया बढ़िया कहानी बतौते। एक दिन निश्चिंते पकड़ो। निश्चिंते पकड़ी ना करे, बात तो है। बंद करो तो। काल वाला कितना चला रहा? क्या हो? अरे वो धर्मेंद्र राम वाले होंगे यार। हाँ, केहू आवत है। दो ही लोग हैं। दो जने आवत हैं अंदर। एक जने आवत हैं साइकिल से। ये सब घास वाले हो? ये सब जो पैदल आवत हैं, घास नहीं। घूमे आवत हैं। और ये साइकिल वाले क्यों भैया? नौहर हो। अच्छा, यादव जी, ये आवत हैं। घरे जाते हैं घास आने। घास ही जाता। तो ऐसे तो आ सकत रहे कि ना, सड़क बन के? राह नहीं है। तब ये कौन आवाज जात है? ऐसे ही है। बनिया घर की कहीं। तो काहे आके तो अभी लायक हुई ना? काहे, कहाँ बंद है? हाँ, देखो हमारे का। भैया। ये ड्रोन वाला नहीं हो, ये ड्रोन वाला नहीं हो। हाँ। हाँ, हिलो ना, ये डरा हो। भैया, ये ही चाहिए, क्या के चोरी करी? अरे, कम से कम जियत रहबो तो देखा जाई, मरे के बाद तो देखा ही जाई कि हाँ, नहीं रहे। ऐसे रहिन, ऐसे बोलत रहे, ऐसे बतुआत रहे। हाँ। ये में बहुत मरी उठा। चला गया हमारा बाइक का। कैसे? बुगुरिया सारे। हाँ, तनका बे सुना दो तो। सुनाओ, सुनाओ, सुनाओ। सुनाओ ये, सुनाओ। ए आंस बे का के बोरी हुरा बुगरी, ए आंस बे के मजी ते बाकरे रखा, क्यों मरे बोरी आंस बे? ये कौन भाषा हुई है? मोती भाई का। अच्छा। हाँ। ये में बोरी। तो बहुत कम लोग समझ पावत हुई हैं। ये समय बिटिया बही है नहीं सोरी। हाँ। कहीं बाव के गरियाए हो, कहीं बाव ये नेपाली ला। कैसे समझ जात हो बतिया? ये सब हम सब परिस्थिति करे बाव। हाँ। संगरी रहत रहत। हाँ, ये सब आना गराए जाए ना। ये मिश्रिया गराए, जब इन्हें भाषा समझिए। तो हम तो लागे, हम समझ में आवत कि वैसे बलहू लागत हूँ। जैसे देखे ना। अवजिया तोहरो साफ नहीं समझ में आवत बा। नहीं आई, तोरे से के समय फेर बा। के मैं हमसे बात कही तो जब मैं जा नहीं पाई। मेरे एक जगह गलाव, यही छिटहा के गवा गरा गलाव है। कही, "ये बिटिया बई चोदी देख के मैं खुदे चाय खियाई, ये बिटिया तो चाय खियाए हम सब, ये धनी बा, ये तेरी बिटिया बुरी माए हम खुद खाए ये।" कही, "बाऊ, ये काव कहत हो?" हम कहें, "बाऊ, नेपाली हो, कर बतवा, हमरे ही सब नहीं समझ। और तोरे सब काव समझे हो?" कहीं, "काव, ये बाऊ, काव कहत बा?" भाई नेपाली बनाइ दो, हाँ? तब? तब का, अच्छे खूब गरियाए कि बिटिया बोई में हम सब अन्न नाय देखब हो। अन्न हम सब नाय जानी, के में होई। अपना सास कहे, "अम्बा अम्बा चाव खाए, हम सब देखे बिटिया बुरी मारी, ये तोरी बिटिया टीना मारी।" बेटी तो। हाँ, खूब गारी दी भाई। बोरिंग गलावे गए रहे? हाँ, रगड़ाई परे हथवा से। अब मिसनिया होइ जाए, परे हथवा से हस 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 गराई। हाँ। भसवा तोहरो बदलि गौन है बोलत बोलत। ये सब हम पकड़िए, ये सब। पूरा रिकॉर्ड कर लिया। हाँ। चलो हो, सुमरे घसा के नहीं चलबो। ए, दुकान खोले हो। घासी ना जाई भाई। हाँ, ये दुकान खोले बा। घासी ना जा भाई। ना जाए भाव। ए भाव, गोरु भैंस से बेच के तो का ना है भाई, बिकी ना है भाई। भाई, बाय। भाई, भैंस बाय, अच्छा ही तब बेच। नुकसान बा लगभग। हूँ, व्यापारी हो या बढ़िया ग्राहक हो, बताओ। ए, बहुत व्यापारी हम ही ना बा, व्यापारी सब आई घूनी तारी। बेच बेच राजा होइ गयो। ये जो भाई बान्हे बा मुर्रा। ओ, बढ़िया बढ़िया जो आँख, ये आँख, ये मेरे तब बेची। हाँ। 2 लाख है, 1 लाख। ओ? बड़ा महंग भैंस बेचत। लाखों में जाती है भैंस। ओ, मतलब कमाए बुद्धि चाहे। हाँ, वैसा पकड़ी बुद्धिया चाहे, तब वैसा पकड़ी मिली। ये में थोड़ा पकड़ मिली के खियाए पियाए ना, ऐसे घिन जा भाई आड़ चाची। घूनी तारे, तारे में हम सब चिना काटे जाए। 12 बजे आए, 2 बजे खाए, 3 बजे फिर हमसे उठाए चला जाए चिना पाते खाए। तब? बड़ी मेहनत लागत जानवर राखे में। हाँ, गड़िया पसीना मुड़वा चढ़ाई गई, तब वो क्या जखम मेरी चापिसा। हम जाबा घाटी और एकदम भसवा रिकॉर्ड कैले हैं, हाँ? एकदम रिकॉर्ड किया है। पता नाहीं चलत। पता नाहीं चलत, मोती बोलत है कि नोहर बोलत है। संघरी रहत रहत खाली। रहत रहत। एकदम रिकॉर्ड। डबिंग किया रहा। अच्छा, संघरी रहत रहत कुछ ना कुछ आदत और आदत हो जात। संगत का असर तो रहत है। लगातार केहू के संघरी रहो तो कुछ ना कुछ असर पड़ जात है। पड़ जात है। नीक के संघरी रहो, नीक पड़ी, बेकार के संघरी रहो, बेकार पड़ी, कुछ ना कुछ तो पड़ जाई। हाँ। बची नाहीं। ये ऐसे बोलत रहा। हाँ। ऐसे कहत रहा। जरूर ओकर, जरूर नकल कुछ ना कुछ करे के पड़ी। तब चलो, चले जाए घरे। टाइम हो गया, कै बज गया? 8:15। तो जोड़ा बा कि नहीं? बहुत। उठ, खड़ा हो जाओ भैया, थक गए रहो का? हाँ, थक गए रहे। ये वजह से वहीं सारा करबे रहे बैठे। हाँ, लेकिन हिम्मत ना हो पैदल चले का। हाँ। चले में असमर्थ है। ज्यादा दूर नहीं चल पाए। अरे तो भी खाओ पियो, तनिका मजबूत हो। पाया और सिरी में हमेशा दर्द रहता है। अच्छा। हाँ। पाया और सिरी में? हाँ। कि पैर और सिर में? वह, मने। पाया तो वहाँ लागत खटिया में यार। नहीं, पाया तो बकरा के आवत है। अच्छा। सिरी भी बकरा का आता है। पाया और सिरी। पाया और सिरी में जो है दर्द रहता है। और हल्का हल्का बुखार रहता है। अरे, हथौड़ी लेके खुनाई लियो। और नॉर्मल जुकाम रहता है। हथौड़ी लेके खुना दो तो सही हो जाई। इसीलिए जो है हम चलने में असमर्थ रहते हैं। समर्थ हो कि असमर्थ हो? वही जो ना समझ में आए वही हूँ मैं। मने खाना पीना तो खाते हो? मुँह पेटो चलत है। मुँह पेटो चलत है? हाँ। मने उल्टी दस्त होते खाना खात हो? अरे खाना खाइत है। ओकरे बाद लैट्रिन जाइत है। अच्छा, अच्छा। ओका कहा दिन मुँहो पेटो। अच्छा। एक ठो मुँहो पेटो कहीं ना हो, बचे के सहारा नहीं है। मुँहो पेटो चलता है। वो गलत बात है। जायज सी बात यह है कि मुँहो पेटो जौन कहीं नहीं, मुँहो पेटो चला तो कहीं भैया खाना खाता है, पनियो पियत। अच्छा, ओका मुँहो पेटो कहत है। लैट्रिनियो गए ना भैया टाइम टाइम से की ना। अच्छा। हाँ, तो ये का कहत है? और तोर तबीयत खराब भई, मुँह पेटो का कैसे होत है? तोर तबीयत में वह तो बदलाव हो जाता थोड़े। डायरेक्ट हो जाता। और यहाँ चेहरा पर हँसी खुशी रहत है। हाँ। और वह चेहरा बिगड़ा रहत है। बिगड़ा रहत है। ओकर ढेपिए निकल जाता ना, वह समय पे डायरेक्ट हो जाता है, कनेक्शन में जौन है टूट जाता है। ये वजह से ओका कहत हिन जौन है, तब वही लागे कह देते, मुँह पेटो चलता है। मुँह पेटो चलता है। अब ये देखो, रामापुर से आएगी। किए हुए। ये देख लो, बुरी ऐंठा, क्या कहते हैं इनको? बढ़िया। बरियठा हुए यार। बरियठा, हाँ, बरियठा। बरियठा हुए। नहीं, नहीं, वो थोड़े हम कह नहीं पाए। कह नहीं पाओ, जबनिया बझाई गए। बझाई गए। नहीं, गुटखा ले रहे ना। अरे, वो लकड़ी गुटखा ना ले रहे मुँह में। ये जौन खाए वाला हुआ था नहीं। अच्छा। हाँ, ये गुटखा ले रहे। ये जोड़ा था।